हमार बात से ध्यान सुन ले। हाँ। हमका जितना मार पावा उतना मारा, हमार हाथ गोड़ तोड़ दे, हमार बार छोल दे, हमका बद्धी कइ दे, और जवन मन कहे तवन कइ दे, बस एक बार अपने बिटिया से जौन है चुम्मा दिवाई दे। का रे, ओका अच्छे से बान्हे रहे कि नहीं? हाँ बाबू, सही से बान्हे ही है। अगर सारे ढील ढाल बान्हे हो ना, उ भाग जाए। चला जल्दी से। आओ। अरे माई हो, अरे मैया। ससुर की नाती, ससुर की नाती, तू बराते आवत हा बरात करे कि छिनराई करे यहाँ लड़की देखे? देश भरे के लहेड़ा चला ही सारे बराते, ई नाई कहे कि आइटम खाए चला जाई, बढ़िया डांस करे चला जाई, लेकिन नाही, लड़की देखी छिनराई करी, हमार मुँह लखता सारे, मार सारे के। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे माई रे, अरे भैया। कल के मान ले, हमसे गए तोहरे गाँव में बराते, तोहरे माई के लाइन मारे, आँख मारे, पप्पी मांगे, तब तैं का करबे रे? भैया, रतिया में तुसे नाई मार के कहाँ रहा, फिर मारे आ गया। अरे रतिया में नाई देखत रहे, कहाँ लागत, कहाँ नाई। अब देख देख मारम ना, तब मजा आए। भैया, हमका तुसे जाए दे, जा अपने घरे जा, बारात चली गई। नदी गाड़ू उल्लू एस मुँह ले हो, ऐसे लड़की पटाई बराते में, हाँ? अरे माई। हमरे बहिन के पटाई, उनकर ओहने मार फाड़ देबे बाबू हो। तेलवाई करते, तेलवाई करके बताते। माटी लगाओ सारे मुँहे में, माटी लगाओ। पाउडर वाउडर ना लाई यही। अरे मटिया लगाते हैं, जहाँ कुकुरवा हगे बाटे, वो लठा क्या? हाँ, भर सारे मुँहे में। सहूर ना, ये तेलवाई करे के। अरे बाबू, पहले बतावे चाहत रहा तुमका। और लड़की पटउबा, और छिनराई करबा? हाँ, हाँ? सारे आज एक मारे ने तू कोनो बराते में जाए दूर बात तू सोचबा ना। हे बाबू हे, हमका का कहा, रानी तोहरे घरे, तोहरे गाँव के पीछे दलानी नहीं ना, चला दलानिया में रात के दोनों जने मिला जाए, रात भर सोवा जाए, सबेर होए तू अपने घरे, हम अपने घरे चली जाबे। बतावा सारे, हमार बेटी इनकर मेहर आए जौन दलानी बुलावता, सर दलानी बुलावे रे। ओ भैया जाए दे, भैया जाए दे, जा हमका बारात चली गई, का पैदल जाब, कुल गाड़ी चली जाए तो। पैदल नहीं आए, तो ऐसे नंगा ही खदेरा भी ऐसे, जौन तू कर्म करे बाटे सारे। तू सब हमार जूता, हमार शर्ट पता नहीं कहाँ बहा देत गया। अरे तोहरे गाँव वाले देखे ना, नदी गड़ू आए भैया, लड़की पटावे, लड़की पटावे आई है। जूता शर्ट छोड़ा सारे, अबकी तोहर पैंटवा निकार देब, नंगा ही भगवा ऐसे। चड्डिया बाबू, चड्डिया। के नाती। यही कुछ लेबा कि नहीं पैसा वैसा? अरे कुछ ना ले, भिखारी बा सार। ई का सार तना लीन में पुर्ची में? बाबू नंबर आए, नंबर। बाबू, ई तो कुल नंबर ले बाटे। बतावा सारे, कई पुर्ची लेके आए बाटे? अरे बाबू, पाँच नंबर लेके आए, देखा तो है। अरे बराते में आए बाटे हमरे गाँव, और पाँच लड़की पटावे, पाँच लड़की पटावे। ना दीदी, का कुछ बतियाइलू? तू बतियाइलू भतार गाड़ा। होई होई जिन कर, हम बताई देते, होई होई जिन कर, चुपई रहा। एक तो गलती करे आ, ऊपर से होई होई करत आ। तोरा लाज शरम नाम चीज की बा कि नाही? अब तू सोचा, बिराने देश में आई बाटे और इतना बड़ा हिम्मत करता है, लड़की पटावता, नाई सोचे हा कि अगर पकड़ा जाब त करल जाम का होए, कूचा जाबे, कूटा जाबे, लेकिन नाई सोचे आगे पीछे के बारे में। हमका जाए दे जा, अब जौन है ना, यही बराती में लड़की ने पटाऊ, अब दूसरे बराती में पटाऊ। अच्छी देखा सारे, कितना मार खात बा, लेकिन सुधरत नाहीं बा। कहा दूसरे बराती में लड़की पटाऊ। तोड़ चल टांग, तोड़। अरे माई हो, हमार ये काम ही है, हमरे गाँव जे बरात जात है ना, हम कुल में नंबर लेके जाई था, कुल बराती में लड़की पटाई था। आज के बाद तू नंबर दे भुला जाबे, हे। मार सारे पोतो सील हो जाए, मार, मार, अरे भाई हो। मार, मार। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, राजा। अरे भाई हो, अरे भैया रे। तो पटउबे लड़की। नंबर देबे तई? हाँ? तोरे गाँव में पटाऊ भैया। मार, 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 मार। अरे भाई हो, अरे भैया रे। अरे। नहीं, नहीं, राज, राज भैया, रुका, रुका, एक सुनी ले बेटवा, तू बराते में जितना गुलाब जामुन, छेना, चाउमीन खाए होबा ना, अब तहार पूरा पिछवाड़ा से निकल जाए। अच्छा बाबू, तब ले लेबा तू? हैं? ले लेबा? ए, अब है तो का, तू ही दे देबे हम। बाबू जाए देखा, सारे के बहुत मार देहे हा जाना। हाँ। अभी एकदम जो है ना लस तो हो गया है मार खाई के। ससुर गड़वा अरे अब ना मार खा जा। ए बेटवा, हे, हे। बाबू रुको, एक गेर लगावे। अरे भाई हो, अरे भाई रे। नंबर देबे और देबे? ए बेटवा, हे। हाँ? थक गवाटी। अरे भाई हो। चला चाय नाश्ता कइ के ओकर बाद एक सारी पीटे जाए। हाँ, विदाई चला कराया बता भाई। हाँ, चला। चला। ए बिटिया, चला तो। बाबू, तू चला का रच रुच मार और के हम आवत हई। हाँ, ठीक, ठीक। अरे। ले बिट्टी डंडा और मार दे। हाँ, ठीक बोल भैया। नहीं, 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 आज मत मार, बहन को पटा कोशिश ही करो। जा, जा बिट्टी, जा। हाँ, जा, जा। हे, ई बतावा। और का चाहत हो, और मारे चाहत हो तू? हम तोका मारे ना चाहत है ना, दिग्जाड़ू हो। सबके सामने ना हमें दिखावा करे के पड़ा कि हम तोका कूचत ही मजे के। कुकुरऊ, जब तोका हमें पटवइन के रहन हा, त एकदम शांति से पटाए होता है। का एकदम अतकवान रहा, जहाँ जात रहे हमरे आगे पीछे ऊपर नीचे चारों कोई लगा रहा, लगा रहा। पटइ के मन त हमरो तोसे रहन हा, लेकिन हम तोसे कहि नाहीं पाए। हम कहे कहूँ आड़े मौका मिले तो ही अपन बात जाहिर कइ देब, लेकिन नाहीं तो तोहरे त कोई चापे रहे, तू एकदम अतकवान रहा, हमरे आगे पीछे लगा रहा, कहूँ मैं दलानी में ले खींचत हा, कहूँ मैं जयमाले खींचत हा, का करे सब करे हा? जब तोका हमसे पटक रहा त का हल्ला मचाए हुआ है? अरे तो हम हल्ला का करी ना मचाई, अब जो ना हुआ भैया हल्ला मचावे के पड़त है कि नाहीं? बतावल हमरे बाबू अबू, हमार भैया ये बिट्टी टुट्टी तोका कितना मार देहे बाटिन ज्यादा ना। तो तोका रस्सी खोल देगी, रहे दी? अब चाहे जवन करा, चाहे खोला, हम चल पउबे नहीं करब, तो कवन खोले मतलब बा? चल ना पउबा। अब मार के सारे गोड़ ओड़ तोड़ दे। एक काम करा ना, चला हम तोका लिया चलते, जहाँ तोहर गाड़ी होई ना, हुआँ तक अरे तू जा, सारन देख ले और मरी। बतावल तू कितना मारा गया हमरे प्यार के चक्कर में, फालतू में इतना लाठी चापा गया हा। पहिले ही तोका कुछ समझ नहीं चाहत अरे तू जा, तब तोका मारी हम। भाग ऐसे। हरामजादी आई है, छोड़े। मारी सारे हाथ गोड़ तोड़ दे, चल पउबे नहीं करब। अब हमरे घरे वाले माई होई गा बाटुआ वाला चलाम का। अरे माई हो। एक काम कर, नलका चलाओ, नलका चलाओ, जल्दी चलाओ, चलाओ। हाँ, हाँ, नहा हम। चलाओ बिट्टी, चलाओ। पगलैया का बाबू? बाबू, बहुत ज्यादा पियास होइ रहा का? सारे हमरे अंदर ताकत खतम होइ गई रही। अब पानी पी लीन बाटी, हमरे अंदर ना 10 हाथी की ताकत आई बाटी। ओकर चल रोटी, फिर से मारब, धंगर धंगर मारब। हे बाबू, हे। हाँ। गुड़ा लिया यहाँ। ए, गुड़ा चुक बिट्टी गाना है गुड़ा। अरे हे बाबू, रसगुल्ला। हाँ? छिनवा, हाँ। रसगुल्ला बराते में लेके आवे परे, बराती में गवाई नहीं कोटेन। और चाउमीनिया चटवा? और चाउमीनिया चटवा, जिन खान जौन दुनिया भाव चलाओ का चाट ले। हे बाबू, हम काउ कहत रहे? हाँ। अगर उ बेचारा हमसे पटाई चाहत रहन तो का पटाई दे हो तो का मारे लाग्या? अब है तोहार मुड़िया नहीं नलको हम डाल देबे। अरे उल्टा सुल्टा बोलबू जानू, हमारा कोनो इज्जत बा गाँव में? इज्जत बा, उ तो हम जनते ही है, लेकिन काउ बेचारे के फालतू इतना चाप दे हा। हम तो कहते पानी उनी पी ले है ना, एक काम करा, लाठी भेज ला, फिर चला सारे के मारे। चला तो बता दे। हे बाबू, हे चला मेकअप करे, बहुत ज्यादा करिए दिखाते हैं हम। कैसे तू करिए भैंस पहले न बाटू, कोइलिया माता नहीं के। Let's go. चला। चला। का रे सारे, बिट्टी मरत नहीं क्या? रुका, एकर अब हम सांस चेक करत बाटी। सांस त आवत बाटे, रुका, धड़कन चेक कर ले। धड़कन आवत बाटे। अरे बाबू, हाँ। तू बेवकूफ है ना जनबा। एका सारे के ना तोरा सके जाए के बाद ना इतना मारे, इतना कूटे, इतना कूटे ना कि एका मार मार के कीमा बनाई दे। हमका लागत है निपुर गवा। रुक जा, हमरे पास एक आइडिया और है चेक करे के। अरे सरवा, हमार अंगुरिये काटत बाटे, जिंदा बाटे। करे सारे, तोर घर कहाँ है रे? तोर घर कहाँ है? हमार घर है भदोही। तू ऐसा ना मानबा, रुक जा। थू। अब भैया। झूठ बोलबा सारे। भैया, हमार घर भदोही है, बतावत ही। लेकिन सारे बरतिया इतना पेड़वा से आई बैठे। हाँ, तो हम रिश्तेदारी के ही। रिश्तेदारी के, हाँ? और का? सारे रिश्तेदारी के नात बात होई कि तू छिनराई करबा। बराते में आई तू लड़की पटकबे, हाँ, हाँ, हाँ। लड़की पटकबे सारे। हम तो कहब ना, अब तू हमरे बाबू से माफी मांग ला हाथ गोड़ जोड़ के, ना है तो बच्चा हमार बाबू ने तोहर इतना बुरा हाल करी, इतना बुरा हाल करी कि तू जो ना है ना सांस ले के लायक ना रहबा। ए बिट्टी है, तई जब ब्लेड लेके तो ब्लेड लेके आओ, जल्दी लेके आओ। अरे, हे बाबू, काहे ब्लेड का करबे? इनका ससुर का आधा हम टोंडा बनाउब, आधा मोछ बना देब, इनका नुकरो काट के बना देब, सब उड़खा। बाबू, ज्यादा गलती नाहीं करे, तू तो करा मिश्राइन के बरतिया में एक मेहरारू के पटाई ले रहा। हम पटाई त कोनो दिक्कत नहीं है, लेकिन कौनो सरवा हमरे बिटिया के पटाए, वो बहुत बड़की दिक्कत है। हमार बात से ध्यान से सुन ले। हाँ। हमका जितना मार पावा उतना मारा, हमार हाथ गोड़ तोड़ दे, हमार बार छोल दे, हमका बद्धी कह दे, और जवन मन कहे तवन कह दे, बस एक बार अपने बिटिया से जौन है चुम्मा दिवाई दे। चुम्मा लेबा? हाँ। ले, ले, रुक जा, रुक जा, अरे रुक जा। माई हो। रुक, चुम्मा, बिट्टी इधर आ। आ, दे, दे का चुम्मा। चुम्मा पाया? अरे माई हो। पाई गया सारे, हाँ? चुम्मा लेबे? हाँ? अरे माई हो। तू इतना मार खाता, तोरे कहाँ लागत है? आखिरकार तू सुधर जा ना। इतना चापा जाता है फालतू में, दूसर कोनो लड़किया होते ना, माफी उफी मांग के अब तक निकल गए होते अपने घरे। नदी गाड़ू गड़िया छूट जात, कैसे जाबा अपने घरा? गाड़ी गए कुल अपने घरे। गई, गई। करे सारे, तोहरे महतारी का नाम है? शकुंतला देवी, सितारा देवी, निर्मला देवी, जड़ौती। तोहरे चार चार महतारी हिन? चार महतारी नहीं, एक महतारी के नाम है। तोहरे बाप का नाम है? हमरे बाप का नाम है बुढ़ारी। बुढ़ारी। हे बाबू, हाँ। ये कुल बात छोड़ा, एक सारे के ना लै चला के घरे, खोला रस्सी से। लै चल सारे के। खोल भैया, खोल। खोला। चला एकरे गाँव में, सार हमरे गाँव में छिनराई करे, चला एकरे गाँव में अब छिनराई करब। हम तो इनके महतारी के सीधे लाइन मारब। हम तो चलब, एकरे भाई पटउबै। ए, का? अरे बाबू, कुछ नहीं कहा। वही खुश से बन जाबू चटनी, उठ। अरे गोड़वा सारे टूटी का? हमहू के लागत। चला। ले चल सारे के। I love you. चला भगवती गाँव तक I love you बोलो आई थी। भाई सारे के। अरे माई हो। सार बड़ा वजन बाटे, बहुत ज्यादा खाए चाउमीन यूमीन है। चाहे जितना तोका से मारे के हमका मार ले, लेकिन जौन है अपने बिटिया के बियाह हमसे करिए। बतावा सारे के, अबे इतना एक चापे लेकिन सुधरत नाय बाटे, अबे तो हमरे बिटिया से बियाह करबे हैं। वही हाल है, जान चले जाए लेकिन शान ना जाए, हाँ? रानी, रस्सी जल जाए ओकर बल ना जाए। रानी, I love you. हमार नंबरवा कहाँ बा? हमार नंबर ले ले। नंबर कहाँ बा? देखा, हमरे बाबू अबू ने बहुत खतरनाक आहा, तोका जान से मार के फेंक दे, तोर घर वाला पता ना पाई ही। मार के गोड़ हाथ तोरे बाटन, ओकर फायदा कहाँ से निकारब? फायदा निकारबा, फायदा के चक्कर पड़ा, हाँ? इना जाता जान से चला जाबा। बेटवा, एक ही पड़ाकम ना, फायदा नुकसान कुल अब्बे हो जाए तहार ही। ई बतावा, हमका ठेलिए बैठा कहाँ ले चलता है? लाई चलत बाटी तोका घुमावाई, टूर पे। रेस्टोरेंट में घुमाउब और तोका जौन है ना समुद्र पे घुमाउब, तोका बढ़िया बढ़िया खियाउब पियाउब, बढ़िया शॉपिंग कराउब, नीक नीक कपड़ा पहिनाउब, ओकरे बाद तोरे साथे अपन बियाह करब। ए, हमार मुंह लग, जा ड्राइवरी कर, जा चलाओ, जा, जा। हम ड्राइवरी करी? हाँ, हाँ, जा, चला। चल। लेकिन हम गिरा देबै। अरे, लाई चल तू भवानी। लाई चल एकरे सारे घरे, एकरे महतारी बाप के लगे। बाबू, एकरे घरे चिल लाई चला। रास्ता में काखी नदी जौन परे ना, वही पुले पर से ले चला, ढकेल ठेलो साइड ना, मर जाए भगवती लूटा। रानी जानता, बहुत बारात के, बहुत बारात के, कम से कम पटाए हो एको हजार लड़की, लेकिन तोहरे की ना लड़की हम आज तक ना देखे, तोहरे पर हमार दिल आइ गया बा। काहे जौन है, अपने जौन है जान पे खेलत है नदी ग्याड़ू, हमरे बाबू जानता कितना खतरनाक है तब। हम तो कहते हमको जितना मार पाए उतना मारे, लेकिन तू हमसे बस सेट हो जाए। ससुर की नाती है, तोहका मारब ना, बोटी बोटी काट ना तालाब में फेंकवा देब, अगर आलतू फालतू लड़की के नाम लेबे, सुनता है ना यहाँ? हमका जौन है मारत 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 मार डउबा, लेकिन हमरे दिल पे सिर्फ इन्हन के नाम रहे। ई सरवा सुधरे, अरे माई हो। सुधरे ना, ले चल सारे के। बाबू ले चलता ही ढकेल दो। हे भगवान, हे बतावा, गाँव के कुल लड़के जवन है बराते से लौट आए, लेकिन हमार बेटवा जवन है अबे तक आए ना आए। सुबेरे से संझा होइ गवा, लेकिन कहूँ जवन है देखात ना आए बाटे। हमार जीव बहुत डेरात बाटे, कहूँ मार झगड़ा त ना कइल हे से। हे भगवान, देखा का होत है, कब ले लौटत हेन। इनका किरहू कहित है कि जहाँ जावा करा ना, समय से चला आवा करा, लेकिन इनका होश चेत नाहीं रहतै कि हम जवन आए कई बजे आई है, टाइम से घरे पहुँच जाई। जब मन कहे तब अपन अइहैं। यहाँ हम तो छपटियात ही, देखत ही, धाँय धाँय घरे में से बहरे निकर के कि अबे आवई, अबे आवई, अबे आवई। बाबू, उतर जा भाई, जैसे लदा है। अरे, इतना दूर से आवत ही, थक गई। एक सारे के घर ही नहीं देखात कहाँ बाटे। भैया, भैया, हमार घर ही यार, रोक दे जाब। ए हे, तोरे घरे आई गए, तू अपने मम्मी के कह दे कि जौन है गुड़ और चीनी लेके तैयार है, हम इसका पानी पियावे बरे। अब पानी न पिए तो हो सके लाठी निकाल के मारी हमरे माई अब भाई। तोरे माई के हमरे बाबू ना आज पटाइन कर रही है। अरे बाबू, यहीं हो रहा। हाँ। यहीं हो रहा। हाँ, हाँ, हाँ। चल। उतर, उतर। आ गया सारे तोरे घरे। हथवा इधर लाओ। अरे सारे हमरे खुदे जांगुर पाउरुख नाहीं बाटे, कैसे हम उतारब रे का? चला पकड़ा। उतर, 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 उतर। बहुत ज्यादा वजन बाटे। पटक दे सारे की। सरवा हमार पगड़िए गड़िए कुल गिराई देत बाटे। एकर घरे वाले बुलाओ बाबू। अरे बा, केहू घरे में रे? बाटे कौनो? माई, बहिनी, भैया, बाबू, भौजी के बाटे? नदी गढ़ भीख मांगे ना आई है, समझे? अरे मोरी माई रे माई, का होई गया हमरे बेटउआ के? तू हमरे बेटउआ के ऊपर चढ़ के बैठी हऊ, हाँ? ए, बात करती है? ए, तहारे नाम है तारा सितारा इनारा? हाँ, हमारा ये है। रे। ई तहार बेटवा है? हाँ, हमार बेटवा हवे, हमरे बेटवा का भवा? अरे, का बाद में पूछा, पहले बतावा, मान ला हम तोरे गाँव में आई बराती, हाँ। तो तोसी दू ठे चुम्मा मांगी, पप्पी मांगी, और तोही आँख मारी, और तोही कैसे लागे? तू हमसे जवन है चुम्मा मांगबा, पप्पी मांगबा, कूच के धाई देबै। ती है सरवा अपने बेटवा के सहूर सिखवा ना, ई सार काल बराते के राग नहीं आई। हाँ, गर ए ससुर नाती के रहन बराते, हमरे बिटिया के आड़े बुलावत रहन, दलानी बुलावत रहन, आँख मारत रहन, चुम्मा मांगत रहन, नंबर थिमावत रहन, पूछे, पूछे, पूछे। अरे तो आजकल ई सब करत है ना, जे बराती जात है ना, बुढ़वा से बुढ़वा जवन है लाइन मारत है, तू नाहीं मारता, बराती जात है तो। हमरे बाबू के साथे सोई जाबू, सोई जाबू? अरे तू जिन बोला ना, हम तोहरे बाप से बात करत है ना, तू ज्यादा ही बोलत हो। तब तो तू कौनो बराते जात हबू, बुढ़वा लवंडवा जवाने साथे सोई जात हबू। ए देखा, हम लड़की के बात नाहीं करत है, मनसेधू के बात करत है, मनसेधू छिनरा होबे करत है। अच्छा, छिनरा होत है? हाँ। नहीं, अगर लड़की रिच्चा हिंट न देनिया, लड़के सारे के गाड़ी में दम ना कुछ कह दे। कहे चाहता है, दीदी गलती है। करे ते पगलाई गई बाटी क्या? हम अपने बिटिया के इतना गलत संस्कार ना दीन बाटी। अरे मोरी माई, तो ना ना मार के हमरे बेटवा के हाथ गोड़ एकदम तूर देहे बाटा। अरे राम हो, लागत आए हथवा टूट गयो। भैया, भैया उठा, भैया। अरे जब बराते में नंबर देई त मार के हाथ गोड़ न तोड़ब त काहे कर आरती उतारब, पूजा करब, हाँ? ई बतावा, हाँ। जब तू जवान रहा, बराते जात रहा, तब तू ना लाइन मारत रहा लड़कियन के? अब तो जवानी वाली बात पूछ ही लीन बाटू ना। हाँ। चार पांच लड़की पटाए रहे हम एक एक बराती में। आह देखा, हे भैया हे, हाँ। तू बराते जात है ना? हाँ, जाइत है। तू छिनरात है लड़किन के देख के? हाँ। आह देखा, जब तू सबे करबा त रास लीला, हमार बेटवा करत करत त ढीला मार के तुसे हाथ गोड़ ओकर तोड़ देहे है, या? हमसे करी, चाहे ना करी, लेकिन हमार से कौनो गलती नाहीं बा। अगर तहार बेटवा ससुर हमरे गाँव में जाए के छिनरई करे, मार के हाथ गोड़ तोड़ देबे, इनकर पजरवा ढील के देब। अरे तोरे से केन्ना परे केन्ना, जैसे हमरे बेटवा के मारे है ना, ऐसे तू से कतौ मरा जाबा, कुटा जाबा। अच्छा। ए चपहिए ज्यादा नाहीं बोलत बा बाबू। उठा, उठा ए बेटवा, उठा। चाहे जौन हो जाए माई, ये सब चाहे जितना मारे, चाहे हाथ गोड़ तोड़ दें, हम जौन है ना, इनके बिटिया के लाइन मारे। गांड फटी ना बाबी, ना घड़ी देख ले, देख ले अपने बेटवा खा ले। अरे हमार बेटवा ताकत वाला हवे, ऐसे वैसे जिन बूझा। ए ताकत के माई बड़की बनी बाटू। अब हाँ तोहरे बिटिया के केहू छेड़ दे, तो तू का करबू? जाबू हुआँ आरती उतरबू, कहबू, "बहुत बढ़िया बेटा कि ये हमरे लड़की का और छेड़ा और लचकावा, जौन है दलानी में।" अरे मार के हाथ गोड़ ओकर हम तूर देबै की। हाँ, तो वही वाला कमो हम उसे करे हैं। अच्छा, एक बात हम पूछी? दू ठो पूछे। तहार ये बिटिया हो, जौन हमार बेटा वो लाइन मारत रहा? हाँ। अरे नीक तो बाटे, बियाह काहे न कइ देता? बियाह कर दे रे। वह तो माई हम चाहत हई। पगलाए के बाटू का? अपने बिटिया बियाह हम ना राजकुमार से कराओ, भिखारी से ना कराओ, जानू। अरे हमार बेटवा कौने रावण से कम बाटे? रावण से? हाँ, उठाई ले आए अगर ना बियाह करबा तो। ऐसे उठा लेके आई? अरे तो हमका हरही ना, तो हम इनका बोटी बोटी काट के ना कहाँ फेंक दे, पता न चले। हाँ, हमरे दीदी सीता ना हो, समझू, हमरे दीदी दीदी नहीं ही। अच्छा। हमार सुपंखा ही। हाँ, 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 तो बची रहो ना, नकियो कटे। ए बुढ़िया, का? तै सुन ले ध्यान से, अब हमसे जात बाटी और अपने बेटो के समझा दी, कौनो बराते में जाए के नाहीं बाटे। अगर जाबो करी ससुर, नाश्ता पानी के लौट यही, लड़की उड़की तो बिल्कुल जिन यही बाबू, लड़की छेड़े। बाबू, देख ले बाबू। हाँ, हाँ, उठा बेटवा, उठा। अरे, ए, भाई, भाई, अरे, छोड़ तो रे। अरे माई हो। अरे, बाबू, अरे माई हो। ए, अरे माई हो। हटा, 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 जा यहाँ से। ए, भुतुल, कौन बाटे मेरे बेटवा को मारत है क्या? ए बिटिया, ए, चला। अरे, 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 दीदी, दीदी। आज मर जाबे का हम? कतल हो जाए, कतल। नदी कर हमका पटाउबा? हमका पटाउबा, तार औकात के हमका पटाउबे रे? और सुन ना, चुप्पे से ना फोन करे हमरे लगे। हाँ। का दीदी, का नाम कहा दिया है? कहा था, अगर दोबारा हमरे ऊपर नजर फेरे ना, तो मार डालब जान से, हाँ। चल घरे चल। हाँ, चला। चला बाबू। तोहका हम कही थे ना कि जहाँ जावा करा समय चला आवा करा, लेकिन तू मनबा ना जवन है, अपना कही करत है, उन्हन मार के हाथ गोड़ तोड़ देन, इतना पैसे कहाँ से आए दवाई करावे में? माई, हाँ। माई, माई, कहाँ गए लड़की? रानी अरे, उ गई अपने घरे। रानी कहाँ गऊ? गई हूँ। रानी कहाँ गऊ? चल उठ। माई, माई, तू जा। हाँ? माई, तू जा, हम ही सोउब। सोउबे तई? हम ही सोउब। अरे, नहा धोल खा तब सोउ। अरे, जा, हमरे हिम्मत ना बे। सो आई। रानी कहाँ गऊ?